में तू ही रहबे, तो हम ही रहबे। आज मार डालब, मार डालब सारे तोका। मार डालब भाई के। अरे ए रावणवा, कहाँ मर गया रे? बड़ा ठंडी लागत बा, जल्दी आओ रे। अरे सुनत है रे, ये बहरवा हुए ठंडी लागत बाटे। सरकाई लियो खटिया जाड़ा लागे, सरकाई लियो खटिया जाड़ा लागे, जाड़े में बलमा प्यारा लागे, सरकाई लियो खटिया जाड़ा लागे। अरे, इधर आता है किनारे, निकल। ये बाबू केथा खातिर बोलावत हा? अरे, हमें ठंडी लागत बा, जल्दी निकल। लागत है ठंडी लगे बा का इनके। चली देखी था। हाँ, वाह। का बा, का बा बाबू, केथा चिल्लात बाटा? का भा तोका? अरे सारे कौड़ो औड़ो बार, हमें ठंडी लागल बाटे। नहीं चल डॉक्टरी में लिया के। अरे तोहरे ठंडी लग गई बाटे, तोका हम कई दाई कहे कि इतना ठंडी में तोहरे खटिया बोला रहा, पसरा रहा, नहीं उठ उठ टहरत रहा था जौन है। लाग रही ठंडी तोहरे। अरे सारे कौड़ो नहीं गार पावत है ताई, काहे हमार बात ना मानत है? कहाँ जलाई आग? लकड़ी बा कौटू का? अरे जे कुल्हाड़ी उठाए के जंगल में काट लिया। अच्छा, केकर के हम जाई काटे? हाँ? अरे तोहरे बाबू लगाए है का जंगल? अरे भीटे उठे से काट ले आओ। भीटे उठे पे। जेकर के हम जाब काटे जौन है, वहू मारा था। अरे गरिया है चार गाड़ी। बताई दे, मान हमका ठंडी लगत, जा जल्दी ले जाओ। देखा बाबू, हम जाब अब ना, तोरे चाहे ठंडी लागे और चाहे गर्मी लागे, हमसे ना मतलब बाटे। चला। जाबा कि ना जाबा? जल्दी जा, लकड़ी काटे आवा, हमको जड़ात बाटे। अरे तोका बैठे बैठे ये ठंडी में बकैती आवत बाटे। और कुछ ना। अपना सारा टोपी लगाए, मुकुट धारी धर ले बाटे और उनका देखत ना ही है कि बाबू जड़ाता है। अरे बाबू, चाहे जड़ाए, चाहे वो फल पर आई, वो फल पर आई, बैठे बैठे बस कचे कचे तोका आवल। हमार डंडवा पे अब भले ठंडी लागो, पर डंडवा को हमें ना लाग बा। जा जंगल में काटे आओ जल्दी। जात नहीं बाबू, लेकिन ओरहन फोरहन अगर दुआरे आए, तो ओकर तू सुना, हमसे ना मतलब रहेगा, जा, जा। हाँ, जी, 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 जी। जा, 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 काट के लेके आओ, भले जा। हाँ, काट के लेके आओ। जल्दी जा। अरे, जा तही। हाँ, जा जल्दी। वो कैसे करता है? एका सारे के आजकल लकड़ी काटे के कहे, ई हमसे चबुआत बा, ई हमार बाप बन जात बाटे। एक त ठंडियो ही मुफ्फर पर के बाटे, दोना गाढ़ा, सब छोड़ खमाइन के पकड़त बा ठंडियो। अरे निकलत ना यार, टंगरिया लाइके, निकल सारे। अरे निकलत है रे। अरे हाँ, हाँ, जात ही, जात ही। अरे ठंडिया तोका निपोर दे, तब उठ जा। सरवा कैसे बेटवा है, देखा मनावत बा हम ठंडिये मर जाए। अरे सारे तू खुदे मर जाबा, जे दूसरे के मनावत वही मरत है। ए त हम यही बाप से परेशान है। बतावा केकरे के हम जाए लकड़ी काटे, आ जेकरे के हम काटब वही एक लफड़ा होए। क्या बताई, परेशान हो गई है बाप से। जब तक सार मर नहीं जाए ना, तब तक हमका परेशान करे, तब तक हमका परेशान करे। हमें ठंडी में ऐसे बहुत ज्यादा परेशान हो गई बाटी। कोनो आवत नाई है। अभी तक यहाँ जंगल में केहू ना देखात बाटे। आ तब तक जौन है, तीन चार खुमड़ी मोट मोट काट ले। चली। हाँ, ई लकड़ी मस्त है। एक दाएं काट ले, पूरा ठंडी चले, पूरा ठंडी चले। अब वैसे चुप्पे चुप्पे यहाँ जंगल में कुल लकड़िया हम ही तो काटी था, हम ही तो काटी थे, के सार जान पाए, के पकड़ पाए, हमका के सार पकड़ पाए। अरे काट के तब तक बहाए जाई, हाँ। ए यार, का हो? यार, तोका कुछ सुनात है खटफुट? देखा था, कौनो सारे लकड़ी लागत बा, कौनो लकड़ी काटत रहा है। हाँ। ये साले गाँव वाले इतना हरामखोर हैं, हर साल हमरे जंगल के लकड़ी पूरा काट, काट, काट कर ये सारे रान पुरुष जितना गाँव वाले हैं, सब लकड़ी हमार काट ले हैं। आज अगर पकड़ा गया न भाई साहब, कहते जान मार डाब, छोड़ा, बिना गोड़े हाथ के कैसे बताया हमका। वाह, देखा, उ तो रवणवा आटा यार। हाँ सर। पूरा जंगल के लकड़ी काट काट ले चला जात बा। एका सारे छोड़ब ना, एका दौड़ा, एका दौड़ा। सारे। ए, रवणवा। सारे, अरे, तोरे बाप के जंगल है का ई? अपने बाप के जंगल समझे है? ई साला हर साल ये लकड़ी काट काट ले जात है। अरे साला लकड़ी कितनी के लकड़ी काटे हैं? ये देखा जाए कि काट के रखे फरवा। अरे देखा साला, इतना मोट मोट भोंगरा काटे बा। अरे बाप, इतना हो जाओ साला लकड़ी काटे बा। अरे हम नाहीं काटे ही, पता ना के काटे सब। के तई काटे है? ये देखा जाए भाई, कट्टर रहन इतना हरामी है सारे, तई मारा भी किया लाई सारे। अरे, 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 रुक, अरे, सारे के मारा, मारा, हाँ, हम देखा था, रुको, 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 सुनो, सुनो। का रुकी बताओ? देखा, देखा। बाप की प्रॉपर्टी समझे है, बाप को जंगल समझे है सारे। हाँ? हम लकड़ी नाहीं काटे, हमार बाप कटवाए से लकड़ी, हमरे बाप पे चल के बिगड़ा, एमे हमार कौनो गलती ना होए। सारे तहूँ के मारब, तोरा बापों के मारब। चल सारे। चल, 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 चल। एक लकड़ी उठा। ए न उठाओ भाई, हम ना उठाए पावे, ए न उठाओ। लकड़ी उठाओ, जल्दी से। चल, जल्दी से। चल, नहीं लगे, जल्दी चल। सारे बाप के प्रॉपर्टी समझा है, अरे हाँ, सारे आवत आई हम। कहे रहा क्यों ना बोले, ठंडी लाग में लकड़ी काट ले। हाँ, चल, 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 आओ सारे। चल सारे। देखत रहे का सार भगन पाई। चल सारे, चल। तोर घर कहाँ, बेगर घर कहाँ, तोर घर कहाँ पड़े साले? देखो, चल अपन घर। ये देखो सारे। अरे मोरी माई रे। ओसे बोला, ई तोहरे काम के लकड़ी ना होई। ए सारे हे, ई जंगल में के लकड़ी हम चिन्हत नाही क्या? सारे हमरे जंगल की लकड़ी सारी है। हमरे जंगल के लकड़ी है सारी। अरे हाँ, हाँ, कुल तोहरे जंगल है। अरे जो बंजर जमीन कब्जा करे बाटा। सरवा बे रे, अबे हम कल से कपड़ों फट डाली का सारे का। चल, साले, अरे, अबे छटपट से बुला अपने बाप के। बुला सर। कहाँ बा तोर बाप? बाप के संपत्ति समझ के काटे जा। चल। अरे छोड़ दे। छोड़िए सब देखे। अबे साला में आ गया। कहाँ गया? बुला अपने बाप के। अरे बाबू हो, ए बाबू। कौन अरे चिल्लात है बाबू? पहले यहाँ आवा, आवा, यहाँ आवा, पहले बताई। सारे अपने बुढ़वा पहले करतूत देख लिया। सारी जंगले क हमरी लकड़ी काट काट लिया के रखे बा। सारे रुपया हम तोहसे इनसे ना वसूल लेत, बताया हमका तू। हमसे कौनो मतलब ना ना। इन्हें से वसूला, ये क्या लकड़ी काटे क्या? हम तो कह रहे रस की काटे के, कौड़ा बारे के। हाँ, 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 तोरे ठंडी लगी बना, अच्छा। ठंडी से मरा जाता है तू। अब जौन के घाम निकल गए। जाए कोई भोगा, भैया हमसे ना मतलब बाटे। तहार लकड़ी कटत रही, ये कटवावत रहे ना। हमसे कुछ नहीं मतलब है। हाँ, अरे तोसे दोनों जन से मतलब है। छटका जी, ज्यादा छटका बाबा है, तोड़ डाल नसीब तोहार हम। काका, देख ले, इतने इतने लकड़ी जेकरे जंगल में से कटी है, ओकर का कहे बतावा जी? अरे राजू, हम काटे, हम काटे, हम तोको बतावत ही, हाँ, कि लकड़ी ये कटवानी है, ये जौन बाटन। अरे तो पटर पटर बोलत है, तू और ये बाटा हाँ का? अरे हमार बेटवा के लकड़ी काट ले तो का बता का जंगलवा खत्म होइ जाई? हम मानत है काका, जंगल के लकड़ी ना खत्म भई बाटे, लेकिन तोहार लड़किवा कितना तेज अकड़ा, देखा, एकर आँख देखा पहले। काका, अकड़ा देख तो नाहीं बाटी। पहले एकर आँख देख लिया। हमरवा शांत रहो, शांत रहो। का हम शांत रही? हमसे लकड़ी कटवावत रहा, तोरा ठंडी लागत रही, मरा जात रहा ठंडी में तू। मैं कोदवा लाइक मैं बताओ ठंडी लागत रही कि नहीं? तू चुप रहा बाबू, इनकर बहुत होइ गई है, ये बहुत रुबात है, बहुत अकड़त है। 1 मिनट में तोहरा कलम निकाल देब हम यहाँ से। देख ले, अब हाँ हो जा हमसे, हम धरी धरी ये देखा है? तोहरे हम सहयोग बात है, जान ले काका। अब हाँ इनका हम का काका? अब हाँ इनका हम भरते बनाई देब। बता देता ही। ठट, ठट, का छोड़ दे। जब हम तोके पहले बता रहे, पहले बता रहे, दूसरे के हम लकड़ी काटे जिन भेजा। हाँ? ये ढाका काट ले, तोहर बगीवा उजड़ गई, का जरूरत रहे? हाँ, उजड़ गई। कुछ नहीं, हम जानी। कोनो तमीज बा ना तोहरे काका, अरे जान ले। गाँव वाले दौड़ा गुहार लगा, चोर आ यहाँ। भाग रे, भाग रे, चोर आ यहाँ। भाग रे। चोर आ यहाँ सारे, चोर आ यहाँ। तोहरे ताई, तोहरे ताई गाँव में हमार बेइज्जती होत बाटे। हाँ, गाँव वाले हमको चोर कहत हैं। हम लोग ठेहुरे पे जाओ, निपुर जा तू। निपुर जा। बाबू भाई। अरे, अरे बाप की। दाई के ढोलवा चापा वैसे। दाई के ढोलवा चापा वैसे साले निपुर जा वैसे। आज सारे तू ही रहे, हम रहे। आज मार डालब, मार डालब सारे चला। मार डालब वैसे। अरे, लागत है मरा का?